का री सरहज? का? ए, बिदइये कइ ना दे तू, काहे मा खोंथा उजाड़त ये है तू? ये बगली कक्कू बैठा बाटे न, पूछ लेना इसे। इनसे का पूछी, इनके खोंथा पहले न उजड़ा है। अरे कम बोला थोड़ के। का सोई, का करता है? अरे गोड़ धइ के आशीर्वाद लेत ही। ऐसे आशीर्वाद लीन जात है? तो कैसे लीन जात? अरे पैर हियाँ छुआ जात। अरे तो ना, अब क्यों ना निहुरत है? कैसे ही अचानक? आना आए। विदाई ना होई। काहे ना होई विदाई? पहले आपन आदत सुधारा। मतलब उनका आदत सब नीक है का? उनका आदत नीक तो है ही है। तो एक काम करा फिर। का? कह दे हमका एकदम छोड़ दे, हमेशा ही रहा, हम अपन दूसर बियाह कर ली। एक बात सुन ले। हाँ। ना एकदम से छोड़ाई देब और ना तोहका दूसर बियाह कराई देब। काहे का? वैसन का। तो कह दे चले फिर, तैयार होए। नहीं तो जाए ना भाई। मतलब पूरी जिंदगी वो यहीं रही है? पूरी जिंदगी ना रहे, लेकिन तोहार जिंदगिया खराब कई दे। तो का पउबे हमार जिंदगी खराब कई के? तो हाँ, तो वापस आदत सुधारा, अच्छे से रहा, ओकरे बाद लिया जाते ना। एक काम करा कि गाड़ी चाबी हमूल लावा। काहे का? बियाहे में दिन रहे, समझता है कि नहीं? फ्री फंड लाइक खुरुर खुरुर उड़ाता है। एक काम कर, पहले उनका बुलावा। के का? अरे बिटिया का अपने। ए बिट्टी, बिट्टी। हम जौन पूछे क होए उनसे पूछब, चलिहें कि ना चलिहें, जौन होए सही सही बतावें। अरे का वो बताइहें सही सही, हैं? शादी बियाह हम देख के करे है, वो का बताइहें? काहे ना बताइहें? का बाबू? एक काम करा, तैयार हो, चला। हम ना जाब। मतलब तोका घोर पियाई देन कुछ तोरे बाबू? का घोर के पियाई दिन, हैं? मतलब इनके कहे में आई है तू? अरे एक बात बताई, ज्यादा रोबाया नहीं है ना, ठीक होए ना। का ना ठीक होए? मतलब तू टेटाबे हमका, हैं? अबहीं मिनटा न लागे, भूत बन के जाबे हियाँ से, बताई देत ही। एक बात बताए, बुढ़वा है, इज्जत करता है, समझे? ते जा तैयार हो पहले। हम कह दे ना जाब ना, और हमारे बाबू से अच्छे से बात करा, ठीक है? हाँ, बताई देत ही। कैसे बोल देंगे, देखता ऐंठ के, जब हियाँ ऐंठ के बोलती हैं, तो घरे कैसे बोलत होइहें? आ तू कैसे बोलत है घरा? कैसे बोलत है? हैं? जा तैयार हो। ए? हम ना जाब। जबरदस्ती ना है, विदाई अबहीं ना होए तो ना होए, बताई देत ही। जब तक फैसला ना होए, ये कुछ विदाई ना होए। तो कबो नहीं है फिर? कैसे ना जइहें यार? एक काम कर, चाबी दे गाड़ी के। चाबी अभी ना मिले, समझता है कि ना है? पैदल जा। अब इतना दूर हम पैदल जाब? अब चाहे पैदल जा, चाहे एक्का घोड़ी के जा, हमसे नहीं मतलब। बियाह में गाड़ी दी रहे, यहो धई ले, ना लई जाए देब, एक सामान ना लई जाए देब। बुढ़ाई दा तू छठिया, यह ज्यादा कुछ। ना छठियान हम ना, ना छठियान तू आ। इज्जत इतने बा, चला जाए अब हियाँ से बस। एकर फैसला आजे होई। हाँ, जा कइ ला फैसला, जा। कौनो हमका डर नाई परी है, समझता कि नाई? बड़का फैसला वाला बन गया बाटे तू। एक काम कर बिटिया, जा त घरे जा, देखित के आवत है ना आज। कहो भैया, प्रधान है? भैया, का दिक्कत है? अरे, एक ही है, बहुत बड़ी समस्या होइ गया है। हाँ भैया, आप समस्या ही कागजे में लिख दे, अब प्रधान जी के लगे पहुँचा देब। एक बात बताई, कौनो सांसद और विधायक ना होइ कि उनका हम समस्या लिख देब, समझे कि ना है? घरे वोट मांगे को तो ये घर में घुस के वोट मांगी है, समझे? हम तो ना कहते लिख के दे दे। और रही बात, देखा, अब की चुनाव फिर आवत है, अइहें प्रधान दुआरे, कह दे वो अब कागज, ओहे में लिख के दे दे, चुनाव चिन्ह का आवे, तब वोट देब। अरे भैया, आप नाराज काहे होत हैं? वैसे बातें करता है यार। यार भैया, नाराज ना होवा, प्रधान जी अंदरवा सोवत हैं। रतिये में कौनो लढ़ा ठेले रहत का जौन सोवत हैं? अरे यार भैया, प्रधान जी के 52 काम रहत है। अरे हम जानत ही जौन काम होत होए, दुनिया के लोंगाड़ा बोलाए, वह 12 बजे तक पियत खात होइहें, वह यार सोवत हैं दिना में। बोलावा उनका। बोलावत ही। प्रधान भैया, प्रधान भैया। हाँ, का बा, बतावा। आपसे केहू मिले आया बहरे। सुना, तोसी जितना कह दे उतने करा। जा उनसे बता दे, प्रधान है ये नहीं ना। ठीक है भैया। का भैया, आवत है? नहीं भैया, प्रधान जी कहें जा कह दे कि प्रधान जी है ये नहीं ना। है ये नहीं ना? हाँ। एक बात बताई, उनका चुपचाप कह दे, अंदर से निकल गया, समझे कि ना? और नाहीं तो अबकी हमरे घरे आइगी वोट मांगे ना, लाठी लेके खेदब। ठीक है भैया, जाते बता दे प्रधान जी से। जा बताइ दे। प्रधान भैया, प्रधान भैया। का बा यार, परेशान करे यहाँ? अरे जौन बहरवा आए हैं ना, कहन कि जा प्रधान जी से कह दे, अगर अबकी वोट मांगे हैं ना तो उनका लाठी से मारब। काहे बिना लाठी से मारिए? अरे जौन आप कहन कि जा कह दे कि जौन प्रधान जी घर आइए ना, हम ये जाके उनसे कह दे। यार एका कौन काहे जरूरत रही तोका? अरे आपत कहन, हम जौन कहते हुए उतना करे। तक झकलेंडी। चला आवत ही। का सो बबलू, कैसे चला? गोड़े से। ओ प्रधान। हाँ। ई बताओ तोका हम सब प्रधान बनाए काहे यही? पब्लिक की सेवा खातिर ना? तो का करी भैया, ले ली कटोरा, हमें कड़ू तेल ले ली, चली पूछे भैया कहाँ पिरात है, कहाँ दर्द होता है, मालिश करी हम। अरे मालिश जिन करा, जे घरा ओकर सुन ले, पहुड़ा है अंदर, और कहता जा बता दे, हइये नहीं ना। अरे यार, हम एका ना कहे जा बता दे, हइये नहीं ना। अरे यार, आज बताए नहीं कि। अरे यार, हम कहे जा बस ये बता दे, मतलब दवाइया ना है ना यार। अच्छा। हाँ, मतलब ये तो सुनान हो हइये ना, तबे तो कहे दवाइया ना है ना, तो कहाँ सुनान? कैसे बतावा, का समस्या है? समस्या यह है प्रधान, हमार मेहरारू यार गुस्सा के नैहरे चली गए है, न फोन उठावत है, न आवती नहीं है वो। तो का करी, तोरे ससुरारी चला जाई, तोरे मेहरारू कह दी भैया फोन उठा ले दुल्हन। अरे यार प्रधान, फोन उठावा जाए ना काहे के है? तो? अब देखा प्रधान, तू यार कैसे चला बात करा, ओकर मनावा आवा यार। का हो माँ, का मतलब मेहरारू तोहार आटे, तू मनाई ना पाता हो का? हम प्रधान हो गया तो हम मेहरारू मनावे? अरे प्रधान है कि जान तोहरे कहे अब चली आवा, यही बार हम तोहरे लगे बहुत उम्मीद से आए। मतलब जौन मेन मेन मनावे का तू मनाई ले है, ओकरे बाद का अथी बचा है आवे तो का हम जाई मनावे भी नहीं। कहे के मतलब वो का है? अरे हमार कहे मतलब ये है कि चला ठीक है भैया, तैयार हो जाए, चल रही यार। हाँ तैयार हो, आओ चला। जाओ कपड़ा निकाला। ला पानी नहीं तो पीते हैं, ठंडा ही है, गर्मी बहुत है, चलते ही। आइए हो। हाँ, चली। इधर आवा। हाँ प्रधान। कहो, कितने मिनट तो सब झगड़ा लड़ाई है भा। अरे यार प्रधान, एक दिन हम गए रहे जहाँ नेवता। हाँ। तो हुआँ शाम तनी लेट हो गया, 11 बज गया है। अच्छा। दरवाजा खटखटावत रहे, खोली नहीं। उठा लिया कुल्हरा तूने। कैसे जानता है प्रधान तू? एक दिन ऐसे हमरो साथ हुआ भाई है। तो? हमरो मेहरारू ना करी, उठाए कुल्हरा के दरवाजा चीर डाए है। हाँ, तो का बता है? 5 साल मेहरारू नैहरे में पड़ी रही, तब से हम झुराए रहटा हो गए एकदम। प्रधान, हमार कैसे करवा देखा, बिदैया होइ जाए। चला बैठा यार, टेंशन नहीं ले यार। नहीं तो हमका झुरा के रहटा ना होइ के है। अरे, अरे, अरे। बैग गिर लगा। का हो? तू गुंडा लिया के आया? गुंडा ना, प्रधान है। जय राम काका। जय राम भैया। और का हाल है? हाल चाल सब ठीक है। काका यार, वही दुल्हन कहाने आ रहे। देखा भाई प्रधान जी, विदाई न हुई। का बात यह है, बतावा? बतिया बहुत बड़ी है। अरे छोट कर दीन जाए। अरे ऐसे छोट होबे न करे ना, कौनो पगहा रसरी ना बा कि काट के निकाल देबा, छोट होइ जाए। देखा यार काका, गलती एक में ना होत, गलती दोनों में होत है। हाँ, बोलाए देते हैं भाई, सब सामनवा ही पता लाग जाए। हाँ, बोलवा दे भैया। ए दुल्हन, दुल्हन, अरे बिट्टी के लियाए के आवत हो। प्रधान जी पहले से सिखाए दे हो, ऐसे ऐसे कहे के है, ऐसे ऐसे बोलो अगर आई है तो। चुप रहा, अपन मुंह बंद कर रहा। और बाप हैं लड़की के। अब देख ले। अरे तो हम जानती बाप का महतारी दिखाता हमका। अब यही सब उल्टा सीधा बोलत है। नाही यार, थोड़ा लौंडा कॉमेडियन है यार, नहीं ही उल्टा सीधा बोलत है। अरे तो इनके कॉमेडिया ही हम झारी देब। नजरो झारा झका। नजर ना आए, कॉमेडिया झारब, बताई देता ही। बात करा प्रधान जी। वो मैं दूधी मेहरारू वहाँ कौन तो है, हम जानी नहीं पाते ही। यही प्रधान। क्या कंफ्यूज हो गए यार। तो भाईकरा का दिक्कत क्या है जौन इनके लिए क्या है? असल में भाईकरा बात यह है ना, ये बिट्टी का रहे ना आना ही है। हाँ। तो विदाई ना करे है, तो कहेन हम पंचायत करब, हम कहे कैला पंचायत। पंचायत करे यहाँ चश्मी लगाई के? अरे शांत रहा भाईकरा, वो प्रधान है इनके खिया का। हाँ। के हैं भैया ये? हमार छोट भाई हैं। अच्छा। का दुल्हन का दिक्कतिया जौन झगड़ा के भाग गया ना ये रे? इनकर सहूर ठीक ना बिया। अरे सहूर ना सही है, कौन सहूर ना सही ओका बतावा? हमरे बाबू से पूछो बताइए। ई बता दुल्हन, इनके लगा तोरे बाबू रहत ना कि तू रहत हूँ? ए प्रधान, अब देखा होश में बोल्या, बताए देता ही, घरे आए है, इज्जत करते ही, जितना नाना की इज्जत लेबे। अरे यार काका, हम कुछ गलत ना बोलते, हमार बतिया समझा पहले। हम बतिया बहुत समझत ही। हमारा कहे मतलब यार, इनके लगे वो रहत यहाँ, वो जानी है भैया, आप जानिए काका। काहे ना पता रहे, बिटिया हमारे सब हमका बताए बा। अब बतावा, ये रात की आधी आधी रात की आवत हन, हैं? और दरवाजा तोड़ डावत हन, का जरूरत है दरवाजा तोड़े के? अरे तो काहे खोलत ना रही फिर? काहे खोले क्यों दरवाजा? रोज तू ढकेल के आई रहबे, हैं? दू दू बोतल पी के आई रहबे तो काहे क्यों दरवाजा खोले? आपे हड्डी नरमवावे भी ना। अरे यार लौंडा ऐसे ना है ना, हमारे सामने कभी आज तक पे ना है ना। अरे तोहरे सामने ना पे है ना, उस तरह ना पी सकत। अरे यार, होइ गए न्योता का 10, 11, 12 बजे मनई अउबे करने ने यार। अरे एक दिन का बात हो तो ठीक है, रोज रोज वही ड्रामा होत है। अरे यार काका, हम समझा, कै दिन इनका हियाँ रखे रहबे, हमका बतावा तू। इनका रखे रहब, जब भी हमारी मन कहे तब भी रखे रहब। इनका हम एकदम साधु बनवाए देब, जान ले, तब विदाई करब। मतलब लखा डाग हुआ, हारमोनियम बजावे तो फिर तू विदा करा। हारमोनिया का करे बजाई हम? सुना, इसे काका विदा कर दे, फालतू बात जिन करा, समझे? देखा प्रधान जी, अब आया हा तो विदा विदाई होए तब, जब ये सुधरी है तब। अब ये कहाँ कि हाँ हम सुधरी जाब, हम गलती ना करब। अरे यार, जब ये हियाँ रहिए, का ये सुधरिए घंटे? भैया, जब इनके छठवा जाइए, तब सुधरिए। अरे यार, उनके रहे न रहे से कैसे मतलब है सुधरे के? देखा काका, समझा करा कुछ बात। बिटिया घरे पड़ी है, यार मनई उल्टा सीधा तो इनको बोली है। हमका उल्टा सीधा क्यों बोले वाले ना यहाँ। और गौना के सब जानता है कि ये कैसे यहाँ बारात लइके आए रहन है, 52 ठे पियक्कड़ लइके आए रहन है, मारन इज्जत लइ लेहन है हमार। हमरे गौना के सब मेहरारू जानती हैं कैसे बाटी। तो काहे पीछन पड़ा बाटे, फिर जिन लिया जा। मजबूरी है, लिया जाए, करबे करे। ये दुल्हन आपको पतो वहीं का? हाँ। पतो ना होई, माँ सरहा जाही। अरे यार, इनका पतोह भाई, तो सराज भाई तो हइये है का? अच्छा। देखा काका, समझा कर हमार बात। ऐसे है काका, देखा तोरे दुआरे हम चल के आए, कुछ हमरो इज्जत पानी कर ले। नहीं प्रधान जी, तोहार इज्जत पानी भरपूर बा, तोहरे न इज्जत पानी की वजह से इनका हियाँ बैठे दी, नहीं अबे तक के बैठे ना पाए होते। को मतलब हमका मारते तू? हाँ? अरे यार, अपन मुँह ना सील लेता नहीं देखा थी। मुँह न सिया प्रधान, हम खुदे न लिया जब चला यार यहाँ से उठा। उठ, बैठ, अरे बैठ। हाँ, जा, कौनो जरूरत नहीं ना हमका, जा। भले बैठ। कैसे रोबात है इनका देखा पहले। और टाइट बोले जिनने भाई ठंडवा छुड़ाए देता है। ए भाई, शांत रहा। ये सुतरी वाला काम करन का जाता? अरे सुतरी वाला काम नहीं करतन, टपोरी गिरी करत हैं। अरे इनका बैठा रहा, मने क्या दुआरे मुहारे के आया है, कैसे बोले जिनका ना पता है यार। अरे तो हमरे दुआरे चल रही हैं। अरे शांत रहबा यार। तो अरे दामाद हैं, इज्जत करता है इनके। तो दामाद ना चला तो क्या चल रहा है? अरे तो इतना दिन चलना है कि हमारा पारा हाई हो गया। प्रधान हियाँ चला, हम इनका लिया ही न जब कब हो। हाँ ठीक है, जा। हम वैसे बिता लेब आपन जिंदगी। तो का करे लिया गया, ना लिया जा रहा तो का करे लिया गया हम कहीं है? अरे विदैया कहाँ करता है फिर? अरे तो बात करत है यार, ऐसे तो क्यों जाए दे यार। हम कहत ही ये जान ले कसम खाए कि आज के बाद मरिहैं पिटिहैं ना, दारू पी के घरे अइहैं ना, तब तो विदाई होई, नहीं विदाई होई ना। आ दुलहिन, तोका पहले सोचे समझे के चाही, कौनो बात हो, दोनों जने मैनेज करे के चाही ओका। आ तू बुढ़ाऊ फोन तुरंत का कह दी, नैहरे फोन कर दू, दाग दू। आ काहे न कही दे, हैं? अगला मारा पीटा जाए तो फोन न करे बाप महतारी के लगे, हैं? अब बताओ, मारत रहन केथा बिना जानता है? हाँ। अब ई सुपर गाड़ी देखत है? हाँ, हाँ। एका दीन के रहन है, कहन तोहार बाप अपाची नाइ दी। अब बतावा, ई कौनो बात बकतही आटे? हमरे जवन रहन तवन दीन रहे। जब बियाह तय भा, कहन हमका कुछु ना चाहिए, बियाह कई दे बस। ऐसा है, देखा दुलहिन, कौनो बात हो तो नैहरे फोन तुरंत ना कीन जात, ऐसे का होती तो आज जान ले, ससुराल का होती बिगड़ गई एकदम, जान ले। ते बातें ना समझते। तो किधर समझे में हो तू, बातें ना समझते तो? अरे प्रधान जी, सब बताए दी ना, वह बोलत ही है। हाँ, हाँ, वो मेमोरी हो गया है ना, सब फिट कर दीन गया है, बोलत ही है। प्रधान, बात समझा, कहे इतना रहे थे, इतना बतावत ही है ये। हाँ, जैसे तू बोलत आ, जैसे तो बकतहिया बा ना। अरे तो पहले अपने सास ससुर के बात बतावा करा, अम्मा हो ऐसन बाटन, बाबू हो ऐसन करत ना, ऐसन आवत ना, ऐसन जात ना, लेट लपेट। ए प्रधान जी, मैं एको बात ना मानती, एको ठी। अरे, अब देखा, अब गवहिया देखा, उल्टा सीधा ना बोले, बताई देता है कि नाय मनती कि का नाय मनती। अरे, हमहिन गलत है, ये यही है। तोहार बाप महतारी खुदै जवना इनका घरे से बहरे बहियावत रहने कि चली जा, हमरे घरे रहे के जरूरत नाय बा। एक बात बताई बाबू, एमा हमारे सब गलती है, बहुत नीक ही है, बहुत अच्छी बाटी है। हाँ, तो बिटिया हमार सही है, ये है, समझता अरे यार, नहीं? बिटिया को हमने समझाया जाएगा, देखा सास ससुर के कहना माना है। हाँ, तो सास ससुर के चाहे जैसे आप बिटिया मानत, वैसे पतोहू के माना है, तब परिवार चलत, वैसे ना चलत। कि अपने बिटिया के जौन आटा एकदम भरपूर मान दान करा, हुआं से फोन आ जाए तो हड़काए ले ससुरे वाले का, और दूसरे के पतोहू के जौन आटा गैर समझे। देखा, ऐसा है, इनका दुनिया के बितावे के है, इनका दुनिया के मैनेज करे के होई, सास ससुर के ना मैनेज करे के होई। देखा प्रधान जी, हमार एक ही बात माना, अगर हम विदाई करब तो गारंटी तोहार रहे कि हमरे बिटिया के अगर ये छुइहें तो तोहरन ऊपर रिपोर्ट होई। अरे का हम छुबे न करब, लिया जात ही तो। अरे मरबे पिटबे ना। हाँ, तो इसका मरबे तू कहता छुबे ना। हाँ, बता देती, गारंटी लेत होवा तब तो ठीक है। का कहा चाह, बतावा हमका। आज के बाद भैया हम झगड़ा लड़ाई ना सुनी जौन का साहब। प्रधान, चला ठीक है, विदाई करवा, जौन दिन हम पेरब, पे अलग पहुड़ा करब। अरे यार, हम काटे पीबे का करे यार, कौनो जरूरी है अच्छी चीज है सब? पूरा गहना जवन लाए रहन थोड़ थाड़ 30-40 हजार के, एक एक गहना लाई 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 लाई, जब तक बेच के चौक ना लेहन, इनके रहाइश नाई भाई, बगैर गहना के बा बिटिया हमार। अरे यार, अब हेमे का बताई यार, आजकल इतना यार लौंडे खराब होइ गए हैं, पियन का बताई हमें, हम बतावा। हाँ, तो सुधर जाइए, इनके भूतवा सब उतर जाए, सारी दवाइया हमरे पास बा। अच्छा, दवाई सब मतलब बेचत है का दवाई वाई? अब देखा प्रधान जी, देखा यहाँ हँसी मजाक नाई, बता देते हैं, मूड है गरम हमारे। चलो ठीक है काका, सब छोड़ा, बिटिया के विदा करा, खुशी खुशी जा, जा अपन घर परिवार संभाला, जानता है नहीं? हम तो कहत है विदाई अबहीं कइ देब, गारंटी लेत होवा बस। अरे यार, हम इनके घर 24 घंटा न बैठा रहा भैया। हाँ, तो फिर का करे, पंचायतिया में चले आए हैं। अरे तो हम आए ही देखा, हमरे, हम गाँव के मैटर I हमरे। चला ठीक है, एका हम समझब बूझब तो फिर विदाई करब। अरे यार काका, एक किनारे आ बताइए बाबा, आवा। का बा प्रधान जी? देखा काका, ऐसा है। हाँ। आजकल के जुग जमाना कितना खराब है, जनता यहाँ। हाँ, जमाना तो खराब है। मान ले लौंडा कतो एक एक अवधि लड़की चक्कर चले लाग, और ओकर लाई लिहिस। हाँ। आ तोहार बिटिया हियाँ रह जाए, कोर्ट कचहरी थाना पुलिस होए, तोहरो इज्जत जाए, उन्हों की इज्जत जाए, तुहूँ परेशान होबे, उन्हों परेशान हुइहैं। बतिया तो सही कहत ह प्रधान जी। देखा काका, हम आज तक कहो आज जान लग गलत फैसला ना करी। चला ठीक है, चलता ही सोचब विचारब, ओकरे बाद एक आध दो दिन बाद विदाई करब। अरे यार काका, जब बियाह कर दिया तो हमें सोचे विचार वाली कौन बात है? का तोका हम कहते हैं कि पहली बार विदा करता है तू? अरे नाही, अब बिटियो से कुछ राय सलाह ले ले, जाए के विचार है घरा की ना है। नहीं, ठीक है, बिटिया राय सलाह ले लिया है। हाँ। लेकिन ऐसा है काका, देखा, बिटियो समझाए जाकर अपने का अथी, ससुरे में बढ़िया से रहइँ, सेवा पानी करे सास ससुर के। हाँ, बतिया सही कहत आ, बीते वही ससुरवई में। अब एके मतलब थोड़ी होत है, तनी के टिन्न पुन्न होए, तो तुरंत फोन उठाए के तोरे लगे बता दे, "बाबू हमका मारत पीटत बिगड़त हाँ।" हाँ, चलत ही देखा समझाइत है। नहीं समझावा काका, इवने तोका किनारे लियाए का है, और किनारे तोका इवने लियाए का है, ताकि तू समझ ले का। हुआँ देखा ढेर मने में समझ ना मिलत। चला ठीक है। चल आओ चली। का री सरहज? का? अरे बिदइये कइ ना दे तू, काहे हमार खोंथा उजाड़त ये है तू? ये बगली कक्कू बैठा बाटे न, पूछ लेना इसे। इनसे का पूछे, इनका खोंथा पहले न उजड़ा है। अरे कम बोला थोड़ के, अरे चाहे 20 मेहरारू ले, ठीक है? अच्छा, वो तो लागत है। का भा प्रधान? ऐसा है, सुना। हाँ। कहत हाँ काका, 2 दिन बाद विदाई करब। तो तू का कहत है, 2 दिन बाद अउब्या कि ना अउब्या? अरे 2 दिन बाद विदाई करही तो काहे ना आउब? चला ठीक है, 2 दिन बाद आया काका, विदाई कर दिया अच्छे से। ठीक है प्रधान जी। को प्रधान? हाँ। किनारो लिए के कुछ पियाया का जौन मान गइन? अरे हाँ, वो हमका भांग पियाई देहन ना, मतलब हम भंगेड़ी लागत ही तोका? हम दवाई की बात करत ही। यार काका काहे इतना बमकत है यार तू? वैसे बकता ही करत है। तोका तब मैंने बताया ना, थोड़ा कॉमेडी है यार काका ये। ई कॉमेडी अपने घरे करा करिहे वहीं बस, हमका नाही अच्छा लागत। अरे यार काका, कॉमेडी सबसे बड़ा जान ला मेडिसिन अटै, जानता है ना? बड़े बड़े दवाई के फेल कर दिए कॉमेडी, हमेशा हंसत बोलत चाही। का हंसब बोलब, हंसे बोले लाए छोड़े यहाँ। का करे ही हम? अरे दिमाग के हम तो पंचर भर देहे हैं? बिटिया के मार पीट के बहियाई के, कहाँ से हंसी खुशी रहब हम? तू अपने दिमाग में साइकिल की ट्यूब भरे है का, जौन हम पंचर करे रहे? अब देख ले, देख ले, फिर उल्टा सीधा बोले। अब जब सब कुछ तय होइ गया तो काहे बतिया झगड़ो होत बा? चला प्रधान, 2 दिन बाद आउब। चला आओ जल्दी। गड़िया के चाबिये देबे के जाई हम। अरे आया, 2 दिन बाद लेके जाया। चला प्रधान। चल दे काका, जय राम। जय राम भैया। जय राम प्रधान। जय राम, जय राम। और एक बात तुहूँ सुन ले बिटिया हमार, अपने ससुरे जाऊ तो अबकी ठीक ठाक से रहू, दुई बात बोले तो सुन लिहू। हम जानत ही ना, गलतिया तोहरउ रहत है। इहीं रहू जब बियाहवा के पहिलवा, त कौनो चीजिया कही चार दाएं ना, तब जाए के सुनात रहन है। ऐसे उहूँ करत होबू, तो हुआँ इस तरह ना चले। अरे यार भैकरा, रहइ द्या, ओनहु कमी बा जौन आ रहन पिलिर पिलिर करत रहन। अरे तो अब का करब्या, कमी है, दुइनो कमी रहत भैकरा। जाओ बिटिया, अगर अबकी जब तुरंत बोले तोका ना, हमका बताओ, हम तुरंते आओ, उनका हाथ गोड़ तोड़ के सही कर दिए। अरे शांत रहते तू तो और चूनी चढ़ावता है। चला जाया, मूड खराब करत है राजू। जा, जा अंदर जा।